अच्छा हे बड़की जीजी, आधा खेत त धनवा अब कटिन गवा बाटे। हाँ जीजी, अब तिनची आराम कइ लिया जाए, बहुत थका लाग गए। हाँ, नाही त एक तो जीजी भिनौखे बूढ़ा उठाई दिही तन मनाई के, और उठाई तुरंत हंसिया पकड़ाई दिही, जा काटा धान, न दतून, न मंजन, न चाह, न नाश्ता। अरे चिंता ना करा बहिनी, अब्बे बूढ़ा कचालू अचालू बनाइ के लइके आवत ही होइहैं। काव लइके अइहैं जीजी, देखत हउ एतना टाइम होइ गए, एतना टेम मनई खाना पीना खवाई हुए लागत है, ई कौनो चाय नाश्ता के टेम हुए? आ एक दाई बूढ़ा चाय पापा दइ गए होतिन, एक लोटा चाय, एक पैकेट पाव रोटिए खरीद के दइ दे होतिन, खाए पी लिया जात, तिनची देह हम जीव आई जात। अरे बहिनी, अब आलू चुरइहैं, ओका निकोलिहैं, तब तड़का मार के बढ़िया कचालू अचालू छौंकिहैं, फिर चाह बनइहैं, तब लइके अइहैं, टेम ना लागे। अरे जीजी, तब तक तो अपने सबके जीव परान कुल निकल आए यही खेतवई मा। अरे मोरी मैया, का बहिनी, आज तोहरे सब जनी हमहू ले ज्यादा भूखाई गए है। का करी जीजी, कलिहा संझा बूढ़ा दाल बनवाई दे रही, पेट भर के खाइन नाई पाए रहन। जानत हू हम चटकोरे खाई थी, दाली वाली हमसे घोटाती नाई, सब्जी बनी हुआ तो पेट भर के खाई हुई थी। देख ना नीक के खाए रहन, और सवेरे बुआ बूढ़ा खदियरिन दिहिन। देखा बहिनी, कुल खेतवा के धनवा काटे के बा अपने सबका, तो चाहे बहिनी मन लगाए काटा, चाहे सुहताए सुहताए काटा। अगर सोचत हुआ ना कि बूढ़ा मनई लगवाए के कटवाइहैं धनवा, तो बूढ़ा मनई लगवाए वाली नाय है। बूढ़ा एतनी कंजूसी है बहिनी कि 3-4 दिन से खोखी आवत बा, जुकाम पकड़े बा, दवाई नाय लावती है अपनी ताई, पैसा बचावे के मारा, तो मनई लगाए के धान कटवाइहैं, अपने सबका रेती हैं। यही ले भले बा बहिनी, चला तेरस कइके काट डरावा जाए, जितना जल्दी काट लिया जाए, उतना जल्दी छुट्टी मिले। तोहार बतिया ठीक बा जीजी, धनवा काटे के ताई हमरे सब पीछे थोड़ा हटत है, लेकिन जीजी भूखिया लागी बाटे, बिना कुछ खाए पिए थोड़ा मनई मेहनत कइ पाए। तो बहिनी, अब जबले बूढ़ा कुछ लइहैं ना, तबले तो जान लिया कुछ मिलत नाई ना, ऐसे रहा ठन ठन गोपाल। अरे हे जीजी, जा तू वही सड़किया पर से कुछ खरीद लऊ तू, खाई लिया जात। अरे बहिनी हो, अतनी दूर दुकान बाटे, अब खेत छोड़ के जाए उतनी दूर हम खाऊ खरीदे? अरे जीजी, चली जा तू, नमकीन बिस्कुट कुछ लेहे आऊ तू, कुछ खावा जा जीजी, एकदम पेटे में चूहा कूदत बा। का रे ललकी, दतुनिया करे है कि खाएंगे अभी नमकीन बिस्कुट? हाँ जीजी, हम हाली हाली मंजन वंजन कई के तब आयन है। ओ मंजन वंजन कैले है जीजी? कौनो बात नहीं ना, तू सब जनी मंजन करेन है, हम मुँह धोए लिए तब चली जाए। लेकिन बहिनी, हुआँ दुकानी पे हम ना जाब, वहीं बगलिए चाय के दुकानी बाटे, और सबेरे के टाइम बाटे, वहीं सब मनसेधू बटुरा होइहैं। अब्बे कहिहैं कि देखा, इतनी उम्र के होई गई, नमकीन बिस्कुट खरीदे आए हैं। ए भगवान, जा बड़की जीजी, लागत बा जैसे नमकीन बिस्कुट खरीदे ना, केहू गटई काटे जाती है। अरे तबो बहिनी, जानती ना, गाँव देश के मनई बड़ा पिचाली हुआ थिन, कहिहैं के पतोहिया बड़ी चटुअरी बा, बड़ी चट्टू बा, और घर फुकनी बा, दुकाने पर के खरीद खरीद खात है। तो जीजी, चाहे केहू से मंगावा, चाहे जैसे करा, लेकिन कुछ मंगावा जीजी। अब बिना कुछ खाए पे हिम्मत ही नहीं कहत बा धान काटे। अच्छा ठीक बा, रह जा, हम कलुआ के बलुआई, तब वही लागे, वही से मंगवाई। हाँ जीजी, कलुआ वही दुआरवा खेलत होए। देखा फोनवा करा बड़कऊ के लगा, कह दिया पठाई दिए। हाँ, हाँ, रह जा, तोहरे बड़कऊ के लगा फोन करी, और कलुआ के बलुआई। हेलो। हेलो, हाँ, झिनकुआ के बप्पा। हाँ, कहाँ मटकऊ, का बा? काटी होई गइल धनवा? हम काम में चला जाब, तब मटकी फोन कइके परेशान करे। अब अपना गइबा काम करे, तो हमहू फिर हमका फोन कइके परेशान करती बा। तू धान काटे गए है मटका, कि फोन लगाए के बतलाए गए है? अरे मरी ना जाई यही धनवा खेतवा में, धान काटत काटत। सुना, तोहरे तोहरे माई के बिकाई ना आए गए है, एका जान लिहा। ओ देखा, धनवो काटे आए है, ऊपर से ऊ नेताई करत है हुआँ बैठे बैठे। अच्छा, ई बतावा, तोहर माई का करत है? काव कहियो हमार माई? हमार माई तोहार कुछ ना हुआ है? हाँ, मने उहै हमार बूढ़ा कहाँ हई? का बा, केस माई के पूछती है, मोहाई गयू का? अरे तोहरे माई का मोहा, तोहरे माई से तो भगवाने बचावे। अब का करे पूछत है मोटका, जब माई के देखे जा रहा थी तो? इतना पूछत है, उतना बतावा, ज्यादा कानून ना करा हमसे। कहाँ है अम्मा, कहाँ है? यही दुअरवा तो बैठी है खटियावा पे। दुअरवा बैठी है? हाँ, यही बैठी तो है खटियावा दुअरवा, खटिया बिछाए के। अरे मोरी मैया, कचालू अचालू नाई बनावत है का? बेका कुल हम नाई जानत बनावत है कि ना, लेकिन यही दुअरवा बैठी है। अब लिया ले बहिनी, का हुआ जीजी? अरे बहिनी, बूढ़ा खटिया बिछाए बैठी हैं मजे से, कचालू अचालू नाय बनावत हईन। आय, फुरई जीजी? हाँ बहिनी, झिनकुआ के बप्पा कहत हैं। अच्छा हे बड़की जीजी, कलुआ के बलौतू पठाई देतू दुकानिया, जात नमकीन बिस्कुट कुछ लाए आवत, कुछ खाए पी के पानी वानी पी लिया जात, नाहीं बुढ़िया मार डराए। बहिनी सही कहत हऊ। अबहीं जब बूढ़ा खटिया बिछाए बैठी हैं, एकरे माने बूढ़ा कचालू अचालू बनवइया नाय हैं, आज अपने सबका भूखन मार डरवइया हैं। उहइ त जीजी, तबे तूसे कहत रहन बूढ़ा के ऊपर विश्वास जिन करियो। अच्छा तोहरे सब जनी टेंशन जिन लिया, हम जुगाड़ लगावत हई। हेलो, झिनकुआ बप्पा। हाँ, कहा मोटकऊ, अब कवन आफत आइ गए? कटबू धनवा कि इहे फोनवा ही बतलाबू? चुपचाप फोनवा धइ के धनवा काटा, हमहू जौन करत हई करे दिया। ए सुनबा त, अजगरवन खान मार ऐंठा जात है, जैसे माई हईन तहार वैसे तुहू हया। कहा नाई ना कि जैसे माई वैसे पूत। ए मोटकऊ, ज्यादा ना बोलियो, बतावा का बा, का कहत हयू? सुना, वहीं कहूँ कलुआ बा? का जानी कहाँ बा कलुआ फलुआ, हम हियाँ बैठ के कलुआ रखावत हई। चुपाई मार के वहीं कहूँ कलुआ होए, ओका हियरी के आ पठाई दिया हमरे लगे। कह दे जा तोर बड़की अम्मा बलावत हई। ए भगवान, ई मोटकी ना अपना कौनो कमवा करे ढंग से, ना हमहिन का करे दे। हम कही मोटकी काहे तो हमें परेशान करत ही। कामे पे जाब तो कामे पे हरदम फोन लगाए रहे। आज कामे पे नाय गई, घरे है, तो ई खेते में जाए के हमें परेशान किहे बा। हम फोन काटत है, अब हमरे लगे फोन किहू ना मोटका, हम जल्दी स्विच ऑफ कर दे मोबाइल। हाँ। अरे झिनकुआ बप्पा, अरे झिनकुआ बप्पा, सुन लिया, सुन लिया, सुन लिया। सुना, सुना, सुना। वही कलुआ के कहूँ हियर उयर के पठाई दिया, बस और कुछ ना तोहे करे के बा। मोर झिनकुआ के बप्पा पठाई दिया, पठाई दिया झिनकुआ के बप्पा। अच्छा ठीक बा, ठीक बा मोटका, ठीक बा। हियर के अब पठावत हई। चला बहिनी, काम है, अब पठावत है कलुआ का। और जीजी पैसवा लेहे हयू, केथुक मंगाउबू सामानवा? हाँ बहिनी, अपने मोबाइलिया में ही 100 रुपया धरे है, अब वही के मंगाई लिए भाई। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, हमका बलवाई हो? ए जीजी, आएगा कलुआ। हाँ कल्लू भैया, बलवाएन तो। का करे बा बड़की अम्मा? ए कल्लू भैया, हना लिया 100 ठी रुपया, चला जा वही दुकानिया पर, नमकीन खरीद लिहा, बिस्कुट खरीद लिहा, और का दखिनाही ललकी बताओ, जौन खवइया हुआ तनहन। अरे जीजी, अब का बताई, समोसवा के दुकानिया वही बाई ना, अगर समोसा बिकत हुए तो समोसवा मंगवाई लिया। ले भैया, नमकीन ले लिहा, बिस्कुट ले लिहे और समोसा ले लिहे, जल्दी से लेके चला आवा, गरमा गरम छानत हुए जा। वतनी दूर जाई समोसा, नमकीन, बिस्कुट खरीदे, हम ना जाबो अब, हाँ, हमार गोड़ पिराए लागे। देखा दहिजरा पूते के, यह दरा पुजावत बा। चला जा करे ठऊ, नाहीं मारे मुँह तोहार टेढ़ होइ जाए, हाँ। अब्बे दिन भर दौरा कहि दिया तो यहर वहर दौरा करिहैं। और जैसे कौनो टहली कहा, तैसे इनके माछी पादी मारत है। इनके पढ़े के मन कहे, ना कुछ करे के मन कहे, बस खाली घुमंडा मारे के कहि दिया। जात है कि ना जात है करे ठऊ? जा कल्लम लइके आवा। अच्छा हे कल्लू भैया, घरा रहा है, बूढ़ा चाहवा बनाए के दिहिन कि नाय दिहिन तोहका? हाँ, देहे रहिन बड़की अम्मा, चाय देहे रहिन बूढ़ी, चाय बनाए रहिन, पावरोटी मंगाए रहिन, नमकीन मंगाए रहिन और पराठा बनाए रहिन। वाह देखा बहिनी, वाह देखा, अपने सबका बूढ़ा खदियर दिहन खेते, आ हुआँ मजे से नमकीन, बिस्कुट, हाँ, काटत बा। बूढ़ा टूढ़ा नाही त अपना त खाए पी के टनाटन निया है। हमरे सब चाहे खाई आ चाहे उखारी पारी। ए कल्लू भैया, बूढ़ी त तोहरे सबका चाहवा पियाई दीन, लेकिन भैया हमरे सब सबेरे से वैसन हई। यही मारा पठावत है तुमका दुकानिया पे, जा लाई दिया, हमरे सब कुछ खाए पी ली। लेकिन हे बड़की अम्मा, हम 10 रुपया तुरतुड़े लेबे। देख ले, दखिनही देख ले, फिर ई कुरकुरे के नाव लिहिस। कही थी तैसे कुरकुरे के खाए न दिया करिए का, कुरकुरे पुरकुरे बहुत नुकसान करत है। अरे जीजी, काव करी हम, काव करी, ये बहुत हिकना बा, केतना का मिनहा करी थी, भैया कुरकुरे पुरकुरे ना खावा कर, नीक चीज खावा कर, लेकिन ई दहिजरा पूत मनबई नाई करत। जब पेटे में केचुआ परिहैं बड़ा बड़ा, या लोटिहैं यहाँ से बाहर घुरचिहैं, तब पता चले। खाए जेतना खाए के मन कहे। अब इनका मिनहा ना करब जीजी, एकदम ना मिनहा करब। कहाई दिया हम जात हई, हम ना लाउब समोसा फमोसा। नहीं तो। अरे मोरी मैया, जा दखिनहा बहिनी, डांट दिहु भाग जात बा कलुआ। हाँ, नहीं तो। हमहिन का दौड़इहैं, हमहिन से कुल सामान मंगइहैं, आ तब के हमहिन का डांटिहैं। लाउब जा, हम जात हई, चला जा। अरे नाही कल्लू भैया, नाही, नाही, अब ना केहू कुछ कहे, अब केहू ना कुछ कहे। उठ आवा कल्लू भैया, जा ले आवा सामानवा। हम ना लौटा बाबा, हम जात हई। देहे, जा। पक्का? हाँ पक्का, जा खरीद ले। तो हे लावा, तब तो लउबे करबे। ए मोरी मैया, देखत हऊ, जैसे कुरकुरा के नाव सुनी तैसे फिरिंगी दौरा कैसे जात बा। जा जीजी, फिर तू ओका परकावती हयू। पर रहतू बहिनी त काव करी, मानत हइये नाई रहा, त दी ना। अबे न पावत तो लड़की आउबो न करत अपने। दखिनाही आज और खाई लियाई दे, अब फिर ना खाई देहे। हाँ? अच्छा हे बहिनी, अब कलुआ गा बाटे समोसा उमोसा लावे, जबले उ समोसा लइके आए, तबले चला अपने सब एकाध पहटा काटा जाए। चुप रह जीजी, बिना कुछ खाए पिए हम हियाँ से हिलब ना। हम कहे त आज का जनी कैसे जीजी इतना संतोष करे हैं। हाँ, नहीं तो भूख के मारा कूदे लागत ही रहिन ही। अरे बहिनी, कैसे हम बताई इन्हन का कि सबेरवा उठ के पहिले हम एक थरिया खाए लिहन, तब खेतवा आयन है। हाँ बहिनी, जब बूढ़ा गोहरावे लागी सब जनी का, "उठा रे जा धान काटे, उठा रे जा धान काटे," दन्न से बहिनी खटिया पर से कूदन और पहुँचन किचन में। खलिहा वलिहा धरे रही छटका, आ लइके आयन एक थरिया, गबा गब बहिनी, गबा गब खटिया के तरे बैठ के खाए लिहन, पानी पी लिहन, तब वही लागे घर में से बहिरे निकरन। दतुन भुला गहन बहिनी, चला कौनो बात ही नाई ना, रोज तो करबे करी थी दतुनिया, एक दिन नाहिन करब तो का होई जाए। अरे बहिनी, भूखिया तो लागिन बे हमरे, लेकिन काव करी, अब कहे से थोड़ा भूखिया मिट जाए, जब लइके आए कलुआ कुछ खावा पिया जाए तबे न भूखिया मिटे। एक मारा कहत है, चला काटा जाए एकाध पहटा धना, अब लइके आई जाए तब तक तो खावा जाए। देखा बड़की जीजी, हमार बिल्कुल उठे के हिम्मत ही नाई ना, तुहे काटे क होए जा काटा, हम तो जब तक समोसा वमोसा खाए ना लियो तब तक हियाँ से हिलब ना। कहित का करबा तन्हन ही बैठ के, कौनो फायदा बा बैठे हियाँ? हे जीजी गाना, गाना जीजी गाना। गाना? कैसा गाना? हमार तीनों पतोहिए गए हैं धान काटे बहिनी, एकदम मारे भिनौखवे उठाए दिहन है। और दतुनी मंजन नाय करे दिहन, हम कहन जा तोहरे सब जनी खेते, अब हम खाए पिए व्यवस्था कई के लइके आउब। एतने तो बा बहिनी, अब हमार तीनों पतोहिए पहिले खान नाय रहि गई, एकदम सुधरि गई। हाँ बहिनी, पहिले रहत रहत एको बतिया हमार मानत ही नाय रही। जवन कमवा हम करे कही ना, उ कमवा उल्टा ही करे, सीधा त कहियो करती नाय रही। लेकिन बहिनी, अब हमार पतोहिए एकदम बदलि गईन, एकदम एतनी आज्ञाकारी होइ गईन बहिनी, एक्कै दाईं गोहरायन, कहन उठा, हंसिया उठावा, कल्लेम खेते जा, जाए के धान काटा। हाँ त बहिनी, कहते भर में तुरंते उठि गई, हंसिया लइले बहिरी आइ गई। भिनौखा 4 बजे गए हुए बहिनी, 8-9 बजे वाली बा, लेकिन लौट के ना आइन। पहिलवा बहिनी डांटे गरियाए कुल केहे जाबो करे खेतवा, त खेतवा मा से तुरंतै भागि आवे, धनवै न काटे, कहे घाम लागत बा। लेकिन बहिनी आज त हमार पतोहिए कमाल कइ दिहिन, एतनी टेम होइ गए लौट के ना आई। हमरी जान बहिनी आज कुल खेतवा काट के तबै आई हैं। जब बहिनी हमार पतोहिए एतना मेहनत करती हैं, एतना सोचती हैं, अपन अनाज पानी सिरजत हैं, त हमरो त फर्ज हुअत है कुछ। बिटिया गई रही पढ़े बहिनी, हम बिटिया उटिया का आशा नाई लखी। पतोहुन का पठाई दिहन खेते, आ झटपट बहिनी मटर पनीर का सब्जी बनाई दिहन, गरमा गरम पूड़ी छानी दिहन, रसगुल्ला बनाई दिहन, बूंदी वाला लड्डू बनाई दिहन। अब बढ़िया ठंडा ठंडा एक मटका पानी धरे है। अब लाई जात है बहिनी खेते, जाई पतोहिया हमार भुखानी होइहैं, दई दी बढ़िया खाए पी लिए। हाँ बहिनी, नीक नीक खवाउब, तब और मन लगाए के धनवा काटिहैं। उहै कहा नाई ना बहिनी कि गर्ज परे पे गदहा को दादा कहे के परत है। त बहिनी, गर्ज बा पतोहिया से धान कटावे के बा, त कुछ ना कुछ त मस्का लगावे के परे। आज लई जात है बहिनी, खूब नीक नीक खवाई देबे, तौने और हमार पतोहिया कूद कूद कुल धनवा काटे। हाँ बहिनी, 5 बीघा है अपन निजी बा, अधिया लेहे है, अथुआ पे, का कहथिन, कुलटानिया पे। सोचा बहिनी, बताओ, त हमार पुरहर पैसा खर्चा होइ जाए। यही ले भले बा बहिनी, 400-500 खर्चा कइके नीक नीक बनाए का, ओकरे बाद लालच के मारा खुदै कुल काटि डराई है। ए मोरी माई रे माई, ई का बा? रसगुल्ला। अरे दादा रे, ताजा ताजा रसगुल्ला, पनीर, मटर पनीर, गरमा गरम पूड़ी, बूंदी का लड्डू। अरे वाह रे माई, मजा आइ गए मजा, तैं तो कमाल कइ देहे। का रे माई, एतना कुली आइटम हमरी ताई बनाए है? भौजी ओजी तो नाई देखाती हैं, हमरी ताई हमार माई बनाए बाय। अरे माई, त केतना हमका मोहात ही। ला माई, परस ला खाई। अहे माई, भौजी वौजी कहाँ गए हैं? नैहरे चली गईन का? हाँ, हम जान गए नैहरे चली गए हैं, तबै तू एतना नीक नीक आइटम बनाए है। अरे ज्यादा नाचा कूदा ना नानी, ई सब तोहरी ताई ना है, तोहरे भौजी वौजी ताई बनाए है। ओए, का कही अम्मा, भौजी वौजी ताई बनाए है? का रे अम्मा, तोर दिमगवा सही बाय कि नाय? मूड़ उड़ त ना पिरात बाय? सदमा दमा त नाय लाग गा तोरे? आज उल्टी गंगा कहाँ से बहि गई? अरे हमें कुछ नाय भवा, हमार दिमगवा सही बाटे, तै अपन दिमगवा सही कइले। और सुन, वही भीतर मा तोरी पनीर की सब्जी धरे है, चार ठो पूड़ी और दू ठो रसगुल्ला बा और लड्डू बा, कुल खाई लिहू, खाए के पानी पी लिहू। ओकरे बाद सारा बर्तन, कराही, भदियली, भगोना, चिमचा, तावा, चौका, बेलना सब धरे है, वही भिए है, सब मांज डरायो। हाँ, तब का ना, तीन तीन भौजाई के रहते चलब हम बर्तन मांजब? हम ना मांजब बर्तन वर्तन, जानियो कि नाय? खाबू, खाबू? और का, खाब तो हइये, लेकिन बर्तन वर्तन ना मांजब। कह दे अपने तीनों पतोहियन से मांजे धोवै चाहे ना मांजे धोवै। कहाँ गई? का करती है तीनों जनी? वाला के सोवती हैं? अरे नाही रे बेटी, तुअर तीनों भौजी गई हैं धान काटे। अच्छा, बर्तन मांजे के मारा धान काटे भाग गई? अरे नाही माई, हमहिन पठाए हई। हाँ, तो पठाए हो तो पठाए रहा। अब्बे धान काट के अइहैं तो बर्तन वर्तन मांजिहैं, हम मांजे वांजे वाली ना है। ना मांजबी बर्तन? ना मांजब। एक दाईं और कहत है, मांजबी कि ना मांजबी? ना मांजब, ना मांजब, ना मांजब, ना मांजब। हैं, नहीं तो बहुत अपने पतोहन का जोगावा थी। इनका पतोह मजा करे, हम चली बर्तन मांज। तो ठीक बा माई, चला तुहू मजा करा, चला। चला हंसिया लइ लिया और चला यही घामे में धान काटा। दिन भर खेते मा से निकली तो तोहार टेंगरी तूर दियब। हे, हम का करे धान काटे जाई यही घामे में, जौने करिया होई जाई? तो वही के मारत कहत हई नानी, ये घर मा छाहे छाहे रहा, आराम से बर्तन मांज लिया, चौका लगाई लिया, घर का काम कइ लिया, और यही घर मा रहू छाहे छाहे पढ़ियो लिखियो। देख बिट्टी, जैसे हम कहत हई वैसे कर, हमार कहा करबी त फायदे में रहबी, ना यही घामे में धान काटे के पड़ी। नहीं अम्मा, हम ना जाब घामे में धान काटे, नहीं हमार मुँह करिया होई जाए, हमार हाथ करिया होई जाए, हमार कुल करिया होई जाए, तब हम स्कूल में जाब, कुल हमार सहेलिया हँसिहैं, कहिहैं, "ये देखा गुठला करिया होई गई।" वही के मारे कहत हई बिट्टी, तू यही घरे रहा, बर्तन मांज लिहू और झाड़ू लगाई लिहू, चौका लगाई लिहू और गाइन का पानी वानी देखाई दिहू, चारा डाई दिहू, यही दुआर मुहर रखायु। 15 बीघा धान काटे के बा, 15 बीघा धान कटावे में बहुत रुपया खर्चा होई जाए, बहुत मजूरी लाग जाए बिटिया। ये सैती मजूरवो बहुत भाव खात है, मिलबा नाय करते, और मिलबा करिहैं तो 250 रुपया एक दिन का मंगिहैं एक जने। सोचा बिटिया, 250 रुपया मजूरी दी, ऊपर से खरमिटाव दी, कचालू बनावा, छोला बनावा, यही बनावा, वही बनावा, लाई खरीदा, और ऊपर से बीड़ी मंगिहैं, तमाकू मंगिहैं, के एतना खर्चा करे? ऐसे अच्छा बा बिट्टी, तोरे तीनों भौजाइयन का पलझाए पलझाए ना, कुल धनवा कटवाई ली। हाँ रे माई, सही कहत है, भौजी ओजी खूब मस्का लगाई के आ कुल धनवा कटवाई ले। अब भौजी ओजी करिए होई जइहैं त का होए, अब का उनके सबका दूसर बियाह करे के बा? हमार तो अबहीं बियाह नाय भवा माई, केहू देखुआर हमका आई जाए यही बीचे देखे, तो कहे करियठी से बियाह वही ना करब। वही के मारा कहत है बिट्टी, तू घर के काम सवाच लिया दुई चार दिन, आ दुई चार दिन इन्हन से खूब रगड़ुआई के धान कटवाई ली। त का रे माई, तहीं तो भौजी ओजी के देखे जरती रहे, त काहे एतना नीक नीक खानवा बनाए है उनके सब जनी का? अरे बिटिया, नीक नीक बनाए के खवाउब ना त धनवा कैसे कटिहैं वनन? आज लई जात है नीक नीक बनाए खवाई देबे, तब जनिहैं बिहान अम्मा बनाए के लइके अइहैं नीक नीक, तब बिहान बिना गोहरायन चली जइहैं धनवा काटे। है ना, जेतना धनवा बा ना, कुल काट डरइहैं मारे खुशी में। तब ठीक बा माई, लई जा, लई जा, दे आओ, बुखान हुइहैं, खाए वाई लिहैं, फिर से काटे। अच्छा ठीक बा बिटिया, एका कुल हम लइके जात हई, आ तू चौका बर्तन कुल कइ लिया, दुआर मुहर सब बहारी डराई। ठीक बा अम्मा, जेतना दिन ले धान काटत बा, ओतना दिन ले हम कइ लियत हई। आ जौने दिन धान कटाई बंद भई, फिर हम कुछ करब ना, उन्हीं सब जनी करिहैं। हाँ, हाँ, कटाई दिया धनवा, धनवा कटी जाए तब का करे करबू? करबे करिहैं भतार काटी। हाँ? त का रे माई, ये एतना खाना तैं अकेले कैसे लइके जाबी? चली पहुँचाए आई का? अरे बिटिया, लइ चलतू पहुँचवाए आतू तब तो बड़ा बढ़िया रहा। खाना वाना लइ चलतू, पनिये लेहे चलतू, बाकी कुल हम टोकरिया में भर के लेहे चलबे। त ठीक बा माई, चल, चल पहुँचवाए आई। रुकी रहा, बड़का टोकरवा ले आई, वही में कुल भरी ली खानवा, आ तू मेटकिया लइ ली। आहा, अगर धान ना कटावे के होत ना, त एक्को छेना दीती ना एक्को जनी का। कुल चोराइ के धइ लीत अपने कमरा मा, अब अकेले खाइत। बगल हो बिटी, बगल हो, बगल हो, हाली हाली कुल भरी टोकरिया मा, जल्दी चली। कुल मिला काटे में एकदम भिरान होइहैं। अरे दुई खेत तो काट के वलारिन देहे होइहैं, अब खूब मन लगाए के काटत होइहैं, काटे दिया, काटे आज। अब्बे कहि दिया, अब खाइ लिया, अब खाए के फिर से जुटि जा, बैठे थोड़ा दिया। खूब जतने खवाओ नीक नीक ना, वतने कटउबो करब धनवो। ओहो बड़की जीजी, का जानी काव करे लाग कलुआ, अबहीं समोसवई लइके ना आवा। बहिनी छानत होइहैं दुकानिया वाले, अपने सब कहे रहेन ना कि गरमे गरम लइके आया, तो जवन छाने रहा होइहैं उ ठंडाइ ग रहा होए। हमार कलुआ कम चालाक थोड़ा बा, कहे होए ताजा ताजा लइके जाई, छनुआवत होए समोसवा। तब जीजी बैठे बैठे टाइम नाय पास हुअत बाटे, न धनवई काटे के मन कहत बा, और न बैठे रहाइस बाटे। हे बड़की जीजी, तिनची कुछ मनोरंजन करतू तब मजा आवत। अब कौन मनोरंजन करी बहिनी, हमरे डांसवो करे ना आवत कि हम नाची तू सब जनी देखा। अरे बड़की जीजी, नाचे ना आवत, गावे तब आवत है। एका ठू गौनइये गौतू जीजी, तिनची मन मनसावन हुअत। हाँ जीजी हाँ, हम तो कहत है जीजी चला अंताक्षरी होइ जाए। अरे वाह रे दखिनाही, तै तो हमरे दिल के बतिया खोल के कहि दे। हाँ, चला अंताक्षरी हुए तौने सब जनी गावा जाए। ठीक बा जीजी, शुरू करा। बैठे बैठे काव करें, करना है कुछ काम, और शुरू करो अंताक्षरी लइके बूढ़ा कै नाव। व से, व से, दखिनहा गावा व से। गजब है जीजी, पहिले ललका गइहैं कि हम गाउब? ए, हम आगे है कि तू आगे है? अच्छा बहिनी, झगड़ा ना करा, एक जनी चाहे जे गावा पहिले। गाओ दखिनही, तहीं गाओ। अच्छा, तो कौने अक्षर से गावे बा जीजी? व से, व से, व से गावा, व से। का बताई बहिनी, पहिले रहा पढ़े वढ़े जाती रहे तो बाजा वाजा सुनती रहे, रहे बाजत रहा, इल्मी फिल्मी गौनई अउती रही। अब तो बहिनी यही मनसेधू क कोय कोय के अलावा न गाना कहियो सुने के मिले न बजाना, खाली मनसेधू क गारी सुना अब बूढ़ा के। एक घंटा सोचा ना, गावा ना, अब्बे हारी होइ जाए तहार। अरे रहि जा, याद करे दिया। अब जैसे लागत बा हम गायिका थोड़ा भय है कि कुल हमरे याद बाटे। हाँ, तो इतना देर टाइम ना लगावा, गावा। व से, व से, कवन गाना? हे बहिनी हे, हे बिडुइया जवन देखत है हे, चुप्पे से बताए नाई देतू, व से कवन गाना बाय? चीटिंग नाय, चीटिंग नाय दखिनहा। हाँ, नाय तो हारी होइ जाए तोहार, पूछे उछे के नाय न केहू। तू तो गजब है बहिनी, तिनची खजुआवत ही रहन, तो कहत हऊ कि पूछत हईन। खजुआबो न करी तोहरे मार। अच्छा ठीक बा, अब खजुआई ले हुआ तो अब गावा। अच्छा ठीक बा जीजी, गावत है लेकिन हंसत ना जाए। लिया ले, अब गाना सुन के केहू हंसत है भला? ओ लड़का बहुत याद आता है, ओ लड़का बहुत याद आता है, कभी मुझको सताए, कभी मुझको रुलाए, मुझे कितना सताता है, ओ लड़का बहुत याद आता है, ओ लड़का बहुत याद आता है। मैं तो उस पे मरती हूँ, बूढ़ा से नहीं डरती हूँ, प्यार में उसके संवरती हूँ, पल पल आहें भरती हूँ। रहै दिया, हम ना गाउब, वो देखा जीजी हंसत है। हंसी तो हमरे लाग। का जीजी? का बहिनी? रहै दिया जीजी, अब हम ना गाउब, हम गावत रहे तो तू हंसत ही रहे। अब लिया ले बहिनी, का करे हंसब? हंसत ही ना रहन बहिनी, हमरे खोखी आवत ही रही, अब तोहरे मारा खोखबउ न करी। अच्छा बताओ दखिनहा, अब कौने अक्षर से आवा? अब हमार नंबर आए। आय, पल पल आहें भरती हूँ। हूँ से, हूँ से, हूँ से। हूँ से, हूँ से कवन गाना बा बहिनी? अरे बाय काहे नाय बहिनी? हेरा, हेरा। हाँ, हमका बहुत कहत रही जल्दी जल्दी गावा, अब तूहू जल्दी गावा। हाँ, नहीं अब तोहरा भारी होइ जाए। नंबर 1, नंबर 2.5। अरे दखिनाही, लागत बा तोर गणित बहुत तेज बा। पहिले 2 आए कि पहिले 2.5 आए जा? हाँ, उहे जीजी, 2, 2.5। रह जा तू बहिनी, चुपाई मारे रह तू। तोहरे गिनती के चक्कर में हमरे गौनइया ना याद आए। हूँ से, हूँ से, हूँ से। हमरउ बलमुआ निठल्ला दू तल्ला पै पापा लोभाई गए हो। रहाई दिया, रहाई दिया, हमसे कहिन फिल्मी गावा, अपना अवधी गावत है। देखा जीजी, ई कुल बात ही नाय भई रही। ई भर चाहे जवन गाना गावा, खाली अक्षरवा रहे के चाही सही। हाँ, हाँ बहिनी, चाहे जवन गावा, चाहे बियाह गीत गावा, चाहे देवी गीत गावा, चाहे फिल्मी गावा, चाहे भोजपुरी गावा, अवधी गावा, मराठी गावा, अंग्रेजी गावा, कुल चले, खाली अक्षरवा आवे के चाही। अरे हमरऊ बलमुआ निठल्ला, दू तल्ला पै पापा लोभाई गए हो। हा से गावा जिज्जी, हा से। हा से, हा, हा, हाँ, हाहाकार मचाई के बंदर कूद गवा लंका के अंदर। अब लिया ले, गौनई गावत गावत कविता पढ़े लागिन। ई कविता अविता से काम ना चले जिज्जी, गाना गावा, हाँ नहीं तो। गाना गाई तब का जिज्जी, ई तो गेदहरन वाली अंताक्षरी हुए। अब अपने सब गेदहरा नाय है, अब गाना वाला गावा, गाना गावा जिज्जी, गाना। अच्छा, तो थोड़ी और आगे गावे के रहा तुमका, फिर हा हा लै आयो, हा से हमें गौनइये ना आवत। अरे याद करा जिज्जी, बहुत गौनई बा हा से। हे बहिनी हे, बतउतू ना एक आध गौनई, बताई दिया जा। हाँ, याद आइगा। हरे हरे खेते मा बोई गई धनिया, और खोटे वाले खोटि लइगे, पकड़ि गए बनिया। रहै दिया जिज्जी, रहै दिया, रहै दिया, पहाड़ा ना पढ़ावा जानियो। गाना गावे कहत हई, त ये कविता पढ़त हई। यहू से ईमानदारी न होए? नाही जिज्जी, यहू से ईमानदारी न होए। गाना गावा, गाना। हा से, हा से, हम दो हमारे 10। अरे आ जिज्जी, तू तो जैसे लागत बा आशा बहू होई गए है। हम दो हमारे 10 नारा लगावत है। ए जिज्जी गावा जानू ना, बे कलुआ आई जे समोसा वमोसा लेके, ई समोसा खाए लगबू तो गौबो न करबू। हाँ, पुरान गौनई गाई, पुरान गौनई, पिक्चरी महकाई। हाँ, हाँ जिज्जी, गावा, गावा, गावा। हम न जइबे ससुर घरे हे भाभी, हम न जइबे ससुर घरे हो, हम न जइबे बलम घरे हो भाभी, हम न जइबे बलम घरे हो। हमके लागे बहुत डरी, हाय हाय, बहुत डरी हो भाभी, हम न जइबे बलम घरे हो। टड़न टड़न, लिया बड़की अम्मा, गरमा गरम समोसा। अरे बड़की जिज्जी, आइगा समोसा, आइ। ले आओ भैया, ले आओ, ले आओ कलुआ, ले आओ। अरे बहिनी, समोसवा देख के तो बहिनी जियरा म जीव भवा। चला बहिनी, हाली हाली खाई लिया जाए गबा गब। बैठ कलुआ, बैठ, बैठ, तहूँ खाई ले। नहीं मम्मी, हम दो समोसा वहीं खाए के तब आयन है गरमा गरम। तोहे सब जनी खाई ले, हम यहीं बैठत है। अरे जिज्जी, भूख के मारा जीव निकरत बाटे, लावा खाई, खा भैया। आह, अरे बहिनी, बड़ा तीत बा समोसवा, मजा आ गया, मजा। अरे जिज्जी, चटनिया लगा लिया, चटनिया, चटनिया लाई बहुत मस्त लागत। चुप रह तू बहिनी, भूख के मारा वैसे ना सुझात बा, चटनिया ना चटनवा। अरे बहिनी, पाँच समोसा खाए लिहन, पेटवा डमा डम होइगा। सही कहत है जिज्जी, अब तो जिज्जी और ना उठे के हिम्मत कहत बाटे। अब यह मन कहत बा जिज्जी, एक नींद सोवे के मिल जात त मजा आइ जात। सही कही दखिनहा जिज्जी, समोसवा खाते एकदम देहिया मात गए। एकदम यह मन कहत बा तुरंते हम यहीं लोटि जाई। त किया कई देर बा बहिनी, कवन कहीं बूढ़ा हियाँ देखे आवती हैं? तो पेटे में चारा चले गवा बहिनी, खाए पी लेहन है, कवन दिक्कत बा? चला सोइ लिया जाए कि एक नींद। अब्बे संझा के उठा जाए, तब फिर एक आध पहाटा काट के भाग चला जाए घरे। हाँ बड़की जिज्जी सही कहती है, बिना सोए हम तो कुछ काटे ना पाओ। आहाहाहा, क्या आनंद है। सबेरे से बहिनी धान काटत काटत इतनी थकाई लाग गई रही, इतनी भूख लाग गई रही। अब खनवा खाते भर मा बहिनी, खनवा खाए के जैसे ओलरत हई ना, एकदम इतना आनंद आवत बा, जैसे लागत बा साक्षात स्वर्ग में पहुंच गए है। सही कहत है जिज्जी, एकदम मजा आइगा। चला सोवा जाए मजे से, धान कटे चाहे ना कटे। अरे बहिनी, जल्दी जल्दी आओ रे, भुखानी होइहैं हमार पतोहिया। आओ जल्दी पनिया लइके। अरे आवतिन त हई माई, या कोस खेत लेहे हई, आवते आवत गोड़ पिराई लागत है। आ जल्दी आओ, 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 नचाई गन, खेतवा आई गवा। भुखान होइहैं हमार पतोहिया बेचारी, कुल काटत हैं धान, सबेरे से वहीं जुटी होइहैं वही खेते में। एको दाईं सुहतानी ना होइहैं। जरे जाए पनियो ना लइके गए रहन कि पनियो दइ के आई होई। हमार पतोह बेचारी काटी काटी यही थाकी गए होइहैं। अरे हमारी मैया हो, ई दशा देखा। हम तो कहन हमार पतोहिया धान काट काट परेशान होइ गए होइहैं, थक गए होइहैं। आ इन्हन तो सुख कई नींद सोवती है। अब हमरे समझ में ना आवत बा कि सबेरहिन से ना इन्हन दतून किहे रहिन, ना मंजन किहे रहिन, कुछ खाबो पीबो नाई किहिन, तबो एतना चैन से कैसे सोवत? अरे नाही दादी, समोसा खाए हैं तीनों जनी। समोसा? के समोसा लाए के दिहिस एन्हन का? हम दादी, हम। हमका पठे रही बड़की अम्मा, कहिन दुकानिया पर से जा लाया तो हम खरीद के ला दे दिहन। अरे मोरी बहिनी, एन्हन त हमहू से चार कदम आगे निकरी। सोचे रहन बहिनी नीक नीक खवाई के, आ एन्हन का पटाई लई जाबे, आ कुल धनवा कटवाई लेबे, तवन बहिनी एन्हन त टना टन निया है। तब हमार का बाती मनी। बहिनी एतनी मेहनत हमार डाँड़ि गए, नहकै पनीर सनीर मंगावे लागन, 150 रुपया खर्चा कई के, वही आलू चुरक कचालू वचालू बने के लाग दे दे होई तब। हे माई, एक काम कर, जैसे इनके सब जनी सोवत है ना, ऐसे सोवै दे। चल भाग चली, खाना वाना लेके भाग चल, खाना वाना दे ना खाए का। नहीं तो धान काटे आई रही तब पसर पसर सोवत। अरे नाही बिटिया, अब एतना पैसा खर्च कइके बनाए है, अब दूनो जनी त खाए ना पाउब कि कुल खाए लेबे, खतम होइ जाए। अब बनाए है तो दई दी खाए लिए। वैसे धनवा तो हमें नहीं तीनों जनी से कटुआउब, चाहे जैसे कटुआ। गोहरा तो कलुआ, गोहरा तो, गोहरा उठाओ, कह दे उठ के खाए एन्हन रसगुल्ला वसगुल्ला बनाए के लाए है। उठा बड़की अम्मा, ए मम्मी, चाची, उठा। माई रसगुल्ला बनाए के लाई बा, पूरी, पनीर के सब्जी। चला फिर भैया बहिनी अपने अपने घरे। एकरे आगे कहानी आप सबका देखे के होए, तो कमेंट में लिख के जरूर बताई।